भैया, आज बड़े आनंद बहन, आज बहुत जो खुश भो। आज 5-6 दिन से ननद हमार खोपड़ी चाट डारिन, हमरी पतवाहन का परेशान कर दिहिनी। और जौन है, लाओ, यो बना दियो बच्ची, पनीर बना दियो, हमार गोड़ सेंक दियो, हमार हाथ सेंक दियो, तेल लगा दियो। हे भगवान, तोबा कर देहेन है। हे राम राम, ये अपने घर मा पता नहीं कौन इतना रहती हुए। भले गई यहाँ छुट्टी मिली। ए बड़को, ये मोर बच्चा। ए बड़को, ए बड़को, ए बड़को। हाँ। ए बच्ची छोटका। हाँ, हाँ। ए, जाओ, अब नीक नीक बनाऊ जाए। हाँ, पनीर वनीर रखा रखे रहना। हाँ, बनाओ सब चीज। पनीर बना लियो, पकौड़ी उड़ी बना लियो। बना लियो, और पूरी बना लियो, हाँ। और सब बढ़िया बना के लेके आओ, खावा पिया जाए। हाँ। अरे, जब से गई, तब से नमक रोटी खा खा के दिमाग खराब हो गया। अब आजे बनाई का? अरे, बना डालो आज। अरे, बना। आनंद से खावा जाए, पेट भर के। जाड़ बड़ा है। अरे, बनाओ जाए, तह दिले में तुमका जाड़ वाड़ आज दूर करवा, बहुत खुश है हम। अरे, हम इतना खुश हैं, कुछ कहे के नहीं, हाँ, बड़ी मजा आई। मजा आई। हाँ, बनाओ, खूब बढ़िया बढ़िया बनायो। छोटका, पनीर निकालो। हाँ, जल्दी जल्दी बनाओ, और बढ़िया ले आओ यहाँ। ठीक, खाई भाई, तब चलो, बैठो जरा अपने कमरे में, ला, हाँ, ला। ठीक है, जल्दी लेके आयो। अब चाय वाय रती हमका दियो वाय पी। आई थी, आई। हाँ, जल्दी हमका दियो बना के, खाई पी तनी हम अपने चंगे रही, खुश रही। आज हम खुश रही। अरे, बुढ़ऊ तो जर जइहैं, जैसे देखिहैं वैसे जर जइहैं, पूछिहैं जरूर कि हाँ, अम्मा, पहले पप्पा का आवे दियो, देखो का कहा था। सुना तो। बुआ गुस्सा गई है। अरे, हमार बतिया तो का पता सुनो। शिकायत कर दी मैं बुआ। अरे, सुनी हो। हाँ। अरे, ये उनका शिकायत का करिहैं? हाँ। बनाओ ये। हाँ। आई है, हमसे कुछ कही है, हाँ। तो हम उनसे बातें करी। आई है तो पहले। उनका फोन आवा रहा है, उनका लड़का फोन किस, वो अपन चली गई तो वो का करे? हाँ, सही बात है, बताए, हाँ, बताए, तो कोई हाँ, नहीं, बप्पा जानते हो फिर। हाँ, बनाओ, बनाओ, खावा पिया जाए, ऐसी तैसी में जाए। अरे बुआ, भौजी आई हुई, दिमाग खराब करे रही है तने दिन। जीजी, ला चाय बनाई पहले। ये आज कितनी ठंडी आज इतनी गर्मी है, अब देखो, ऊपर से जो जा रहा है। तुम जीजी, तुम पनीर बनाओ। बनाओ। पनीर बनाओ, निकालो, चाय बनाओ। हाँ, पनीर ले। वहाँ है पनीर। चाय बनाई। एक बात बताई। पहले चाय बना पी लो तो बनाओ, तो दीदी शुरू करो। अब भैया हम गए हैं ऊब। वही 3-4 दिन से आपस में चाय आई। अभी अभी तक हमार लोग का तो कोई जो है जामा ना ही, आज कितना ना मजे ना करी। अतनी ठंडी है, बर्तन है, अब आज पनीरो चाहिए, आज पुलावो चाहिए। पुलावो चाहिए। जैसे अच्छा तो बुए रहे तबे ठीक रहे, सब्जी रोटी बना ली रह जाए। और वो गाजर घिसी है, ओका हलवो तो बनावे। है ना? लाओ, पनीर लाओ, पनीर लाओ काटी, ओका सत्तर मसाला लाओ, प्याज व्याज काटा। प्याज घिसो कद्दूकस में, वो हाथ मार ठंडा जाई। तो कहाँ रखा है? मैं रखा, फ्रिज में रखा है। अच्छा, फ्रिज में? हाँ। तो देखिए ना। आई छोटको यार, बात कही तुमसे। हाँ, जीजी। का कहा था? इनसे तो अच्छी वो बुआ रहा। अरे यार, हमहू सोच दिया है कि अब देखो 70 काम बता दे, और ये बुआ रहा तो कहते ना नमक रोटी बना लियो। उनकी गए सब्जी रोटी बना सब्जी रोटी बना दे, अब ये बूढ़ा यो नहीं जानी कि अब काल्हि बुआ गई है। गई है। और आज ही पनीर, पुलाव, छोला भटूरा उनका सब चाहिए। सब चाहिए। अब अपन ही दिन देखो बुआ रहे, आवे के बप्पा बतावा जाए। बताओ जरूर बप्पा से। हाँ। जैसे बप्पा खाना खाई है, हाँ। वैसे बतावा जाए। वैसे बतावा जाए। हाँ। कि नहीं, जनता बुआ चली गई है। बुआ चली गई, हाँ। तब इनके समझ में आए बूढ़ा के रे। चलो बनाओ। अब झउआ बर्तन निकाली है, बस सिंक मत को मांजे, हमारे बच्चे तो मांजा। हाँ, भैया, तो चलो। चाय बना के कहीं चाय उनका ना दिखाई दे कि बेचारी दुल्हन के लिए जाड़ लागी कि ना लागी। लागी कि ना लागी ठंडी में, हाँ। ले, पनीर की छौकी में। ना हम चाय काली मिर्च डाल दे का? थोड़ी डालती बच्ची। करवाए ना हम चाय। वो तो कहीं ना दे दी डाल के। डाल के दे दी। इनके मिर्चा डाल, इनके काली मिर्चा डाल, इनके मिर्चा डाल दे अब। पकौड़ी बच्ची बनावे। हाँ, पालक है, हमारा रखी फ्रिज में यहाँ। फ्रिज में पालक रखी। पालक काटी बच्ची थोड़ी देखी। हमरे तो ठंडी मार समझी, हमने का पहले शुरू करी। निकालो दीदी, वो पहले चढ़ा दे इधर, और उधर पनीर बन जाए। का हुआ था? चाय में छाने जाए थे। हैं? चाय छाने जाए। चाय छाने जाते हो कि यहाँ परपंच करके हो? अरे जल्दी जल्दी बना लियो। बस बनी था, बस तैयारी हो गई। अम्मा, ठंडी में हाथ के जो काम कम करा था। हाँ, लागत है, दुइ जनी हो, बाँट के करो, आधा बाँटी के आधा बाँटी के तो करी। हाँ, जल्दी जल्दी करो। हाँ। हमका चाय पियावा जल्दी से। ला, ला। अरे, हमर ना, यो गरमा जइसे। हाँ। इनका चाय पिया दे, इनका मतलब पहले दे दो। हाँ, जलते जलते दे चाय। जलते जलते। हाँ। इनके तो जाड़ लागे नहीं, हमरे बहिन के तो बढ़िया है, हम बैठी रहती हो। हमका लागे जौन बुआ साथे करी थी, वहाँ इनके साथे करे के पड़ी। इन्हीं के साथे करो तो ठीक है, जब जाए आ जाए। वैसे, ये। हम उनका खाना निकाल दे, लड़का मांगे। वो अम्मा, ले चाय। अरे लाओ, तब से बनाई थे, पता नहीं देर अरे, बने देर लागे, ठंडी जल्दी गरमात नहीं है, पानी रखो, वो बड़े ठंड रहा है। सर दुखाए लाग सुबेरे से, अब लेके आई है, पता नहीं क्या। तुमका बना पड़े तो पता चले। हमका तो बनवे, हम कबो बनाए थोड़ो है। अरे हम का कहे, हम कुछ नहीं कहे ना। हाँ, भुनभुना लियो तो जानो। हम का कहे, हम कुछ नहीं कहे ना। हाँ, भुनभुना तू है वही। अरे वो आवाज आई बाहर, कौन बोल रहा है? चाय पिए सब्जी में आ जाए। हमका चाय पिए दियो। अरे भगवान, कौने दिन का चाय बना के लाई? काहे? कहना काली मिर्च डार दियो पीस के, तुम हमरे में चाय ही बना अरे, इमा काली मिर्च नहीं डाले हैं, और का डाले हैं? अरे राम, इतना तीत है, थू, थू। अरे अम्मा, तनी नीक चाय बनाए, तो का तू थू थू करत हो? बड़ी नीक बनाए हो चाय, नीक बनाए हो। आए हैं बच्चे। हाँ। अरे, कौने दिन का चाय बना के दी हो हमका बच्ची? छोटकी तो बनाई से है। अरे, छोटकी तो या पावत हमका जहर पिया दिए। जिज्जी, हमें पियर हो गया, पियर जाएगा, नीक नहीं है। तब तो अम्मा ठीक रहे, का अरे अम्मा, मेरा मई काली मिर्च भरी है, नित्ता काली मिर्च। हमका लागत तुम बुआ बतावत बतावत तुम्हरे जबान पर वह स्वाद होई गवा। हाँ। बुआ बतावत तो रहे कि काली मिर्च डाल दियो, डाल दियो, तो तुमका यह लागत। देखो, पी के तो देखो। अच्छा, अम्मा पी गई। छोटकी, हाँ। कहूँ वो वाली चाय तो नहीं दी थी, जौन बुआ के बना के रखे रहो? अरे, काली वाली रखी रहा है। पता नहीं, फ्राई में रखी रहा, वो काली वाली। अरे, अम्मा, वह बुआ का जब पी गल है। अरे, छोटकी, सुबेरे बनाई थी, कोई वही फ्राई रखा है। हम दूसर बनाए हैं। चलो, अम्मा, चलो, दूसर ले आए। चलो, ये डब्बा दिया। अब की ना, अम्मा, इनका बिल्कुल दूध का चाय बनाए, हाँ, मलाई मार के। जाओ, जाओ, जल्दी जाओ। चलो, ठीक है। जल्दी जाओ। की है, बताओ, हम ननद का अपने कहे ना कि काली मिर्च और इलायची सब डाल डाल के उनका बना के पिलाओ, और हम इनका जहर माहुर बना के पियाए रही हैं। बताओ कि वही चली जाए, इनका काम धंधा कम पड़ जाए, ये हम इनका दुश्मन समझे हैं, हम इनकी खातिर भगाए उनका, और ये हम इनका भगावा चाहती है। बताओ, ये इनकी पतवा है। इतनी पतवा है यही। काली मिर्च के चाय बनाए पियाइन, बताओ, हमन का भाई देखो, हम बिटिया को अपने फोन करी थे। हाँ, मम्मी। हाँ, हाँ, बात करे थे अम्मा से। हाँ, कराई थे। अम्मा, ले बात कर ले, मम्मी बात करी है, कहती नए साल में बात कर ले। कौन मम्मी? हमरे को मम्मी। अच्छा, लाओ। ले। लाओ। हेलो, हाँ, का हाल है? ठीक हो? अरे हाँ, ठीक है ये, हम बहुत ठीक है रही थे। दूधी पतवाह है, बड़ी आराम महन। और जौन है का कही, अबहीं चाय मंगाए तो वही निरा मई काली मिर्च भर के दिहिन, कड़वी कड़वी लागी। हाँ, का करी? अच्छा, ठीक है। हाँ, अरे भइया, हम अबै न पठउबै, सफा बात। हमरे भइया बस के नहीं ना जाड़े में कुछ करे का, समझाओ? और जौन है, अबै खिचड़ी बहुत दिन है। हम जाबै। समझाओ? अबै हम पठउबै ना। हम जाब जरूर। अरे, कैसे आई हो? तुम कैसे आई हो? उल्टा आई हो? अरे, गठरी मुठरी भेज दिया हुआ कहूँ से। और जौन है, अबै कोई हम भेज देबै एक दिन पहिले, अब ये ना भेजबै। नाही, नाही, हम अबै ना भेजब भइया, हमरे बस के बात नहीं ना, हम कुछ कर धर पाइत नहीं ना, ना झाड़ू कर पाई, ना बर्तन कर पाई, ना कपड़ा लत्ता करे के, खाना हम अपने खातिर चाय बना के नहीं पी पाई थे। और जौन है, हम बुढ़ऊ का का कर पाए हम, उनका का को करी? ना, ना, हमरे बस के बात नहीं। लियो, अपनी बिटिया से बात करो, लियो। हाँ मम्मी, अरे तू परेशान ना, इनका कहे दे बूढ़ा खमाइबे जरूर खिचड़ी खाए। आपन बिटिया आई तो नहीं, और हमका कहती ना पठइबे। हेलो, हाँ बिटिया, हाँ मो बच्चा, कब आई हो? आज? अच्छा ठीक है, जल्दी आ जाओ बिटिया। जल्दी आ जाओ, इनका दुइ दुइ जनी हवा, इनका बड़ा भार पड़ रहा है। जल्दी आ जाओ बच्चा। ये छोटकौ के हियाँ से फोन आवा ना, इनके महतारी फोन किहिन, कहिन कि बच्ची, इनका भेज दियो। अब बताओ हम कैसे भेज देई? यहाँ काम धंधा को करी? अम्मा, ले सेब खा लियो काटे। आओ बच्चा, बिटिया, दुल्हन। हाँ। बिटिया आए रही है। अच्छा। हाँ। हमका कहतू रहे, मना करतू रहे, हाँ। ना जा खिचड़ी में बिटिया, कहतू हाँ, आ जाए बिटिया हमारे। अरे फिर का करी, कैसे कहते उनका मना, कैसे तो हम कहे तू कि पठा दिया, हमरे मम्मी से कहतू ठीक समझे, पठा दिया। तुम चली जइहो तो हियाँ को करी? हाँ, और काका तुम्हार बिटिया हो तो ठीक है, हम जाए तो तुमका खराब लागत है। अब काहे खराब लागत भाई, आगे पीछे चली जाए, खराब नहीं लागत। आगे पीछे का खिचड़ी खा जाबे कि आगे पीछे में का करे जाबे? अरे, एक दिन पहले चली जाए का अपने घरे? एक दिन पहले चली जाओ। एक दिन पहले का, वही 15 दिन पहले ही हमका कहते एक दिन पहले चले जाए। अरे बच्ची, छुट्टी है स्कूल के बच्चे के। बनाई खवाई, उनका को का करी? हम तो, हमरे बस के तो है नहीं। तो तुम बना खवा दे ना, खुदे बना ले है ना, का बूढ़ी तो है नहीं, अच्छा। जवानी खुदे बना ले है ना अपने हाथे। अच्छा जाओ, जाओ, जो मर्जी आ तुम करो, हमार बिटिया आई है तो उनके जलन होइगे, उनका पश्चाताप होइगा, बहुत पश्चाताप होइगा। का होइगा अम्मा, काहे बहस होइ रही है? बिटिया आ रही, लियो बात कर लियो, कहती हैं कि हम अउबे, और इधर छोटको माँ लड़ती हैं हमसे, कहती कि तउन हमका नहीं पठाई, अब बिटिया बुलाए लेती है। अब छोटको जा रही अपने मइके? हाँ, कहती हम जाबे, माँ लड़ती हैं। अच्छा। हाँ। तो अम्मा, अकेला हमहू जाबे। अरे भगवान, तुमहू जाओ, वो जाओ। हर बार हम बड़े होई तो हमका कोई नहीं जाए दिया, तो छोटको हर बार चली जाती हमें। अरे ठीक है, सब जनी जाओ बच्ची। ना, हम जइबे जरूर। हाँ, सब जनी हर बार हम ही का वो हुआ था। खिचड़ी वाले दिन तो जइबे करबे। तुम्हारे सहारे नहीं ना, जाओ। हाँ भैया, हम जाबे। छोटको चली जाती। जाओ, जाओ। हमार बारी जाओ, तुम जनी जाओ।